मोरी मैया, जात रहन है नहाए, ना साबुन ना सुअडा। अब यका का करी, इहा सरिया पहिरे के नाई जीव कहत। दुलहिन, अरे वा दुलहिन। का वा अम्मा? रे मोरी मैया, यहरियन से आवत तो तू यहरियन से कहाँ से आवत हो? अरे अम्मा, वही हम टुबुलिया पे गए रहन, टुबुलिया पा। अब देखा, तू हरदम कहत हो ना कि हम बहिर हई, बहिर हई, बाकी हम बहिर नाई। एक आवाज लगाऊ, हम जुत चली आन। का करे टुबुलिया पे? अच्छा, कौनो नाई। ई बताओ कि हम तोका सड़िया देहे रहन है, जौन गरहुक्की, जौन भैया हमरे लाए रहे गरहुक्की, ता बहरवा से नी। हाँ, हाँ, उहे वाली सड़िया लाए ता गरहुक्की मोटकी। हाँ बहिनी, हमरे तो सझिया सबेरवा बहुत जाड़ लागत है, त तनी गरहु रही सड़िया पहिर लियाब, त जड़वा कम लागी। जा, जा दुलहिन, हमार मुँह ना ताक, जा झट से गरहुक्की सड़िया ले आ। अरे अम्मा, हम तो तहार मुश्किल आराम कइ दियन, आराम। तू बड़े दुख मारे हुए सड़िया के लइके, ई गर्मिया मा पहिना रहे, ता बहुत बोलत है, बहुत बोलत है, कहते इतना गरहु साड़ी, यह जरा कहा था कि धई दी जरी बरी जाए, एका पहिने गरम लागत है, ता अम्मा तुहे नाई जारे बारे परा। हम ही ना, वही चुल्हिया मा धई देहन जरी गवा जरी। अहि रे मोरी मैया रे मोरी महतारिया, ई तू का किहू दुलहिन, का का ढारू दादा, इतना मस्त बढ़िया साड़ी रहा ठंडी मा पहिने लायक। ओहो, हमरा भैया देहे रहे, अब जब कहूँ हमरा भौजी पूछी त कवन जवाब हम दियब, जब कहूँ कहिया बहिनी भैया तोहरे देहे रहे सड़िया का किहू? अरे बड़की जीजी, का दुलहिन का बोले डारत हो? चुपाए रहा, फिर ना पैबू साड़ी धोती, एक से एक कपड़ा पैबू जीजी हो। ऐसे, ऐसे ही गलतियाँ करत ही और लोगवा दुआर दौड़ दियत है। बस एकर गलतियाँ का सीमा तो और बढ़ी जात है। अच्छा चल, अब कुछ ना बोलब, जा, जा निरमा ले आओ, हम कपड़ा छाँटी और नहाई। अरे अम्मा, हम तहार मुश्किल उहा हल कइ देहन, हल। अब की निरमा का सथवा कवन कांड कइ डारू दादा? अम्मा, वही मशीनिया चलत रहा टुबुलिया ना। त हम कुल निरमावा, कुल निरमावा लइ गन, वही टंकिया मा घुअर दिहन। हम सोचन कि का तिनची तिनची रोज टबा मा यहाँ घुअरती हो, दो दो कपड़ा भी होती, वही टंकिया मा कुल डारियन, आ वही मा निरमावा घुअर रही, वही मा रोज बोर बोर छटकी। हाय रे मोरी मैया, अरे हे भगवान, बीन बीन का, बीन बीन का अजब अजूबा हमरे खातिर तू रखे रहा था। रे बाप रे बाप, सही मारे दखिनाही, ई मेहरारू त निहायता पगली अथी बिया। हाँ हो जीजी, हमहू का लाग। बताओ, ट्यूबवेल का पानी चलत है, निरमा कुल बही जाई। अब एनका तनी अकिल बुद्धि देखो। का भय अम्मा, मुड़ पिराए लाग। मुड़वा जब पिरात है ना, त कहा, "हथवा तो भाई हमारे पिराए लागत है, दबाए, दबाए।" त इटवा ले आई एक ठे, वही लेके मजे, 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 मजे ठोक, ठोक तहार मुड़वा दबाई दी। जहिया तहरे महतारी का मूड़ पिराई ना, तहिया तू अपने महतारी का मूड़ दबायो, ईंटा लइके ठोक ठोक के, समझियो? हमरे आँखी के सामने से चली जाओ, चली जाओ, यही लागे ना अब्बा हमारे गुस्सा और पारा चढ़ता है। अब तहार करनी हम बनाए देबै। हाँ? अरे बाप रे बाप, इतना तेज गुस्सा अम्मा के। आहा। यहाँ दुलहिन, ए, हमरी बरिया सुनाओ। जाओ तू चली जाओ दुलहिन, ई लागे, कुछ खा पिए का इंतजाम करो। काहे से कि जिज्जी अभी आए हैं खेते से, भूखाने प्यासी कुली बाटी। सोच रहा कि नहाई ली तो दुकार खाई पी। जाओ तू चूल्ही के लगे, कुछ खा पिए का इंतजाम करो दुलहिन, जाओ झट से। या हमार बड़की जिज्जी, शांत हो जाओ जिज्जी, शांत हो जाओ। हम का करी रे दखिनाही, का करी, जिंदगी भर अम्मा जरता ही बीता। सचन ना पता आ जाई, सुख करब। अब यह सुख हुए देख लियो, यह राज रजित है। हाँ जीजी, उ तो है, ये अब घामे से आवत हो खेते बाड़ी से, भूख प्यासा लाग है जीजी। तनी कुछ खा पी लेबो तो दिमाग के ठंडा हो जाई। चलो जीजी, भीतर चलो। पिया पिया, अब पिया पिया बोले मती वाला जिया, मोरे कवन कलाकारी हुअत है दादा? अरे अम्मा, कछु नाई, दादी कही रहा कि दवाई खाए के बाटे, तनी पानी गरमाइ दे, तो उहे बल्टिया भर के धइ दिया, पानी गरमात बाटे और का। जाओ हमार मैया, एक बाल्टी पानी से के दवाई खाई दुलहिन? हाँ, हाँ, सुनित हई, सुनित हई, जानित हई, तोरे तीनों जनी खाना खाए आयो, तब बैठा, बैठा, हम खाना लेके आई थी। हाँ? बहिनी, आज बहुत बढ़िया खा बनाना। अब सासू अम्मा हमरे तारीफ करिहैं, हमार तारीफ करिहैं। अरे हे बैल मनई, तू तो ना मनइये में हो और ना बैला में हो, तुहें कही त हम काव कही। ई बताओ, दाली में का चीनी ना आवत है? अम्मा मीठ मीठ मारे चीनिया भरा बाटे, मिठात बाटे। अरे हमारे प्यारी प्यारी सासू अम्मा, यह कुल जब समझ पउतू ना, तो हमसे ज्यादा दिमागदार होतू। यह तो कही था कि हमरे ससुइया के तिनका अकिल बुद्धि ना है ना। जानत हो, हमरे जो दादी बाटी ना, कलिया खनवा खाइन त कहिन कि ए दुलहिन, बच्चा तहार खनवा मिठात नाई ना, त हम वही नाता चीनी नाई दिहन कि जौन खनवा मिठाए। हाय रे मोरी मैया। हे ललका जीजी, लागत बाटे ना कि हम पगलिया जाब, पगलिया। जीजी हो, चलो यहीं से भाग चली। ए नहीं बड़की जीजी झियाला, ऐसा ना बैला रपता है का? सही कह दखिनाही, हमरन के जौन अकिलिया बुद्धिया बा ना, एकर देख के हमरन के भ्रष्ट होइ जाई। चल भागू यहाँ से। काहे का? काहे का? कहाँ भागे का प्लान बनाए हो? हाँ? कबो तो तारीफ करत ही जीजी तहार पतोहिया, ऐसन वैसन, रहाई दिए, सही होइ जाई। बताओ, कहीं आन के दिमाग आई? दुलहिन, अरे वाह बनवारी के दुलहिन। लियो ले, अब का करी दादा, त काकी आवत ही, वो तो बिना जलपान ग्रहण किहे जाते नहीं ही हमरे घर से। कहा बनवारी के दुलहिन, गहरान बकी बोलियो नहीं, सोचे होई काकी आवत ही ता नइकी पतोहिया का हाथ का बना चाह पानी पीहैं, है ना? ए काकी, बैठा हम हई, हम तुहे ठंडा आ गरम दूनो देबै, दूनो। बैठा काकी, बैठा, यह बाल्टिया में खौलत रहा है पनिया, पहले तुमका गरम गरम पनिया दे दी मुड़वा प तहरे। अरे दुलहिन, ऐसन कुछ ना किहू बच्चा, ऐसन कुछ ना किहू, बाल्टिया खौलत बाटे पनिया, बाल्टिया में धई दियो, ऐसे धई दियो। हे दुलहिन, बाल्टिया ऐसे धई दियो। अरे अम्मा, ठंडी के मौसम है त गरम गरम पानी न दी त हमरे रहे के का फायदा बाटे? अहे काकी, तहार मुँह काहे खुल गया, बंद नाई है? ऐसा तो हम कहानी सुनन रहा ना कि एक ठे का भूते का मुँह नाई बंद होत रहा, त एक मिला लुकाठी लेके ओकरे मुँह में खोसे चला, बा मुँह बंद हो गया। त हमें लागत है लुकठिया तहरे मुँह में डारे के पड़ी, आ तहार मुँह बंद हो जाई। अहे रे मोरी मैया, भाग ले, भाग ले रजपतिया, जतका जिंदा रहे के हुए भाग ले।